मजदूर दिवस की बहुत बहुत शुभकामनाएं। मजदूर दिवस पर एक रचना, अवधी रचना, जिसे मैंने 1/5/2020 को, आज से 2 वर्ष पूर्व, आज ही के दिन मैंने ये रचना रची गई थी। सुनिएगा कि जीवन कै कुलिए भेद मिटा और पाँव घिसा मजदूरी मा। जीवन कै कुलिए भेद मिटा और पाँव घिसा मजदूरी मा। कितनन के धन्ना सेठ बने, मजदूर मिटा मजदूरी मा। कितनन के धन्ना सेठ बने, मजदूर मिटा मजदूरी मा। और आपन अस हरदम करत रहे, आपन अस हरदम करत रहे, उनहू क चिंता धरत रहे। ओ त एसी मा कूल होय, ओ त एसी मा कूल होय, ऊ त घामे मा जरत रहे। अब पूरी जिनगी अस पीर भई, हर छोर दिखा मजदूरी मा। कितनन कै धन्ना सेठ बने, मजदूर मिटा मजदूरी मा। कितनन कै धन्ना सेठ बने, मजदूर मिटा मजदूरी मा। और देखिएगा कि सांसत मा हरदम पड़ा रहे, ये काम करना है, वो काम करना है। सांसत मा जो दिमाग पे दबाव है मस्तिष्क पर कि इसको जल्दी पूर्ण करना है, हाँ, कि सांसत मा हरदम पड़ा रहे, संकट मा दाबे खड़ा रहे। सांसत मा हरदम पड़ा रहे, संकट मा दाबे खड़ा रहे। राजा के चमकत पनही पै, ऊ तो नुकता अस जड़ा रहे। राजा के चमकत पनही पै, ऊ तो नुकता अस जड़ा रहे। राजा कौन उसके लिए? जो कार्य करा रहा है, उसके लिए राजा है, कुछ मिलेगा, उससे मिलना है। राजा के चमकत पनही पै, ऊ त नुकता अस जड़ा रहे। घूमा सगरम ऊ दौड़ी दौड़ी, घूमा सगरम ऊ दौड़ी दौड़ी, हर छोर दिखा, घूमा सगरम ऊ दौड़ी दौड़ी, हर बार बिका मजदूरी मा। कितनन के धन्ना सेठ बने, मजदूर मिटा मजदूरी मा। कितनन के धन्ना सेठ बने, मजदूर मिटा मजदूरी मा। घूमा सगरम ऊ दौड़ी दौड़ी, हर बार बिका मजदूरी मा। कितनन के धन्ना सेठ बने, मजदूर मिटा मजदूरी मा। और एक बंद कि रात दिना कामिन मा अटका, रात दिना कामिन मा अटका, बोझ तले ऊ चुप्पेन दबका। रात दिना कामिन मा अटका, बोझ तले ऊ चुप्पेन दबका। कुछो मिल्लै पेट भरै बस, कुछो मिल्लै पेट भरै बस, देख दिमागे मा ई झटका। कुछो मिल्लै पेट भरै बस, देख दिमागे मा ई झटका। और पेट पीठ सब एक भवा, पेट पीठ सब एक भवा, सम्मान मिला मजदूरी मा। कितनन कै धन्ना सेठ बने, मजदूर मिटा मजदूरी मा। पेट पीठ सब एक भवा, सम्मान मिला मजदूरी मा। कितनन कै धन्ना सेठ बने, मजदूर मिटा मजदूरी मा। कितनन कै धन्ना सेठ बने, मजदूर मिटा मजदूरी मा। मजदूर दिवस की हार्दिक शुभकामना एवं बधाई के साथ मैं सत्यम शार्दूल करता हूँ।